और का हो जिज्जी, का हाल बाय? कुल बढ़िया बा ललता बहिनी, आपन बताओ, हलिया चलिया कैसे? अब दुइ चार दिन के बाद मिली हो बच्ची। का करी जिज्जी, घरा नाई रहन ना, ई खत्ती नाई आए पावत रहन। कहूँ गयू रहा का ललता बच्ची? जिज्जी, जानी नाई, हमरे ना भैया के ई लड़कवा के शादी रहा 20 तारीखिया के, तब वह गए रहन जिज्जी। तो ई बताओ बहिनी कि बढ़िया से निबुक उबुक गया सदिया कि नाई? हाँ जिज्जी, कुल बढ़िया निबुक उबुक गया, और खवैयो रहा। तब वह बहु भोजवा जब लाई दुल्हनिया कहीं आई, तो कहीं अब कहो, "इहो बहिनी निपटवाई दियो, तब जाओ वही लागे।" तब जिज्जी वही कुल मा लाग गए पाँच छह रोज। तब वह अब जब वहाँ से निपटा के आयन, तो हम कहें, "चली अब मिल आई जिज्जी से।" तब वह चली आयन जिज्जी। अच्छा ललता बच्ची, बहुत नीक किहू। अब ई बताओ ई कि मने सदिया बियाहवा में कुछ झगड़ा वगड़ा तो नाई भय रहा? बच्ची, सही हमार यह जियरा कचाई जात है बच्ची। ई जवन कुल बेउड़वा आजकल ना, ई जवन दरुइया पी लियत है ना, और ई जवन डिजउआ बाजत है, अरे वही में जाए के यस हुरदंग मचावत है जी बच्ची, कि कुल यस झगड़ा कइ लियत है वही में। तो हमार ये जियरा बहुत डरात है। तो चाहे जगह शादी बियाह रहा तो जो तो मिलत है, तो उनसे हम पूछ लीत है कि बताओ बहिनी, लड़ाई झगड़ा तो नाई भय रहा? अरे हमार जियरा बहुत डरात है बच्ची, ये महा कुल मा। अब ये जवन कुल सर बिहवे नाई हुआ था, अरे कुल पी लिया था बच्ची, तो जानो वनहन तो एकदम से जान पर पगलाई जात है। अब अगर जो जहाँ चार जने पी ली हैं, तो बगैर झगड़ा भये बच्ची मनिहैं नाई, ये झगड़ा हुआ पक्का है वह, और झगड़ा जरूर होई, तो वही से हमार जियरा डरान रहत है। तो मने तोहरे हियाँ तो वह नाई झगड़ा कल्ला भय रहा बच्ची? नाही जिज्जी, हमरे भैया जानत हू, पहले से मना कहे रहे कि क्यों अगर जो ये अगर दारू शराब के पियो तो वही लागे वरना वही खदेड़ दिए, वो बराते ना लेके जावे। तब यही से जिज्जी जानत हो सब डरान रहे, तो क्यों मने हमें वही दारू शराब नाई पिए रहे जिज्जी, यही खत्ती कुछ भय नाई। चलो नीक किहिन भगवान, नीके से पार कर दिहिन। वैसे सबके हो जावा करे तो नीक है बच्ची। अभी मने ई देखत हूँ चार रोज से पनिया निपटत नहीं रहा, बकिल कलिया या तो इतना बढ़िया से निबुक गई कि जितना जने शादी रहा बहुत आराम से निबुक गई, केहू के बरसा नहीं। हाँ दीदी, सही कही। अरे जो कहूँ बरसा होती तो सब पियपच हो जाते। अरे जानत हूँ, उनके ज्यादा बड़ा घर नहीं रहा। अब यस मेहरारू आ रही, जहाँ पर पूरा गम्मा मेहरारुआ भरी है आई बच्ची। और छोट भरे घर रहा, और कहूँ जो बरत देव, चार बोनी जो भगवान कहूँ गिर देव होती, तो उनके कहूँ राहत ठिकाना ना रहत। बकिल का बताइए, इतना नीक से निबुकी गई कि कुछ कहा ही जात नहीं। वह कहा ना है बच्ची, जेकरे नीचे अपन घर द्वार नाई रहा, ओका भगवान सहारा दियत है। तब वह है, अब देखो भगवान इतना बढ़िया नीके सूखे निपकाई दीन, बहुत नीक कीन भगवान, ऐसे सबका कई दिया करे तो बहुत नीक रहा है। तब हे बच्ची, मने काव काव पाइन हो सदिया महिया? अरे अब काव बताई जिज्जी, इतना सामान, इतना सामान पाइनी कि कुछ कहा ही जात नाई है। अरे कुछ नाव गाँव बताओ, काव काव पाइन है। अरे अब तुम्हें हम जोड़ाई भी देखो, वॉशिंग मशीन है, और ई जौन पनिया ठंड करके पिया जात है, काव ना होकर वो हो है, और ई जौन मसालावा पीसत हैं जीजी वो हो है, और कुल काव कुल बोला था कि जौन ठंडिया उंडिया महिया रहा था गरम चीजिया दिया था वो हो है, और जौन गर्मिया महिया हरहरा चलत है बच्ची वो हो है। अरे अब काव बताई, पूरा घर वरा इनका भरी गया, जैसे ये रहे ये मेरे भैया, बस समझ लो यस सामान दिही थी कि पूरा इनका घर वरा भरी गया बच्ची। मार के पूरा गांजा है वसरवा भाई भैया, पूरा द्वारा वरवा, पूरा मार सामानवा सामान से भरा है, अब कहाँ रखी है बतावे। अच्छा, और वो दुल्हनिया कवन मेर बाटी? अरे अब दुल्हनिया का बताई, एकदम जैसे का इतना गोरहर ही जी कि तुमसे कहे लायक नहीं है, अब इतना गोरहर जैसे कि दूध है। बहुत नीक पतुआ पाइन भैया हमरे, अब का बताई जीजी, बहुत नीक ही। अच्छा ललता बहिनी, भगवान करे ऐसे सबके हुए और सब बढ़िया बढ़िया पावे और नीक रही। अब आई निरहू मुँहा कैसे बंद है, बोलत नहीं है निरहू भैया हमरे। का बोली, जब तोहरे सब मार के गला गला लगाए हो तो वहीं बतवाई लियो, हम सोचन हम चुप्पे रही। तो अब हम नहीं बोलब, हम जाई थे वीडियो समाप्त करे और जाई थे अपने घरे अब। तो भैया लोग हमें सब जाई थे अब, और काल नवा वीडियो लेके आवा जाई। तो चार पाँच रोज से वीडियो नहीं आवत रहा, और अब रोज रोज वीडियो आई। तो पसंद आवे तो लाइक कर दिया करो और चैनल को सब्सक्राइब कर लियो। तो ठीक है, हमें सब जाई थे, अब बिहान नवा वीडियो लेके आवा जाई फिर। तब तक बाय बाय भैया लोग। ए रुको रुको, हम नहीं कहब बाय बाय, हम हो जाई तो बाय बाय। तुम जाओ अपने घरे, हम हो जाई तो अपने घरे। ठीक, ठीक है भैया लोग, तो ये सब जाओ, हमारे सब जाई तो बिहान नवा वीडियो आई, ओकर लाइक कियो, जल्दी से देखो, बढ़िया लागी तो कमेंट में बताई दियो, ठीक है। और कमेंट में आप लोग अपन नाम बोलवा चाहो तो कमेंट में लिख के बताई दियो, अपन नाम, पूरा गाँव, जिला को लिख के भेज दियो। और हमें सब आप सबका नाम पढ़ के बतावा जी कि के कमेंट हमारे वीडियो में किए थे। ठीक है भैया लोग, जाओ अपने घरे, तब तक बाय बाय।